कंडवा हमार उल्टा पुल्टा चोरावा लागत है। ये देखो, चार कंडा यहाँ से निकाला, आठ कंडा वहरियों से निकाला। अरे राम रे राम, और बड़का बिटोरा नहीं देखा था, कहाँ चला गवा? अरे चार दिन का घर द्वार छोड़ के चला जाओ कि कंडवे लकड़ी चोरी हो जाता है। और मोदी सरकार गैस फ्री दिए है, वो नहीं ले जा पाते। ये होलिये बाहर रहा तब कुछ चुराई नहीं है हमार कंडा, हमें मालूम है। गाँव में एक एक चोर बैठी हैं कि का कहे लायक हद नहीं है, ऐसा चोरी का करे कि कंडा लकड़ी ना बचे। ये मना का कंडवा को घूम घूम हम ही कचर डारी। इतना मेहनत से पाथे रहे, पानी लायक ताले में की पाथे रहे। ये कस कहूँ नक्शे नालो नहीं, मूड़े धरे कंडा लोग गोबर लेके आए, बैठ के धान में पाथे रहे। भतार काटिन ये चुरा ले गई कि जैसे आँखें भरे नहीं रखे। देखिए अच्छा कौन घर है। यहाँ फ्री वाला गैस सिलेंडर, सरकार 865 रुपया सबके फ्री दे रहा है महीना होली बहारे में कि ले जाओ भरा। बताऊँ ना, भतार काटी कुल भरा गैस, हमार कंडवे कुल आँख गड़ाए रहे। ये सोचत रहे कि बुढ़िया कब घर दुआर छोड़ के निकले, कब ओकर कंडा पाथे। अरे देख के हमार जंगरा कुल जरत है, अब बुढ़ापे पे इतना करी थे ना, यही कथी कोनो रवा रोजी राखन। चिटकावे नाते कि सही साथ तो कुल उठाए लेकिन कंडवे हमार। चल चली पहले देखी ललकी घर आवाए कि नहीं है। अरे जो मेहररुए ले गए, भतार काटी तो मेहररुए ले गए। अरे कहीं कहूँ बेवड़वे ले गए, कुछ समझ जलावे खातिर। अरे हम का बताई, भिटोरवे हमार उठाए लेंगे, देखा तो। चार दिन के काम चली गए घर दुआर छोड़ के आपन कि कंडा लकड़ी लौना ना बचत। अब हम कैसे बनाई? हमारे नाव गैस सिलेंडर नहीं है, हम ये कंडा पात पात बोलियाए रहे। अब कैसे हम बनाई थे? पहले चली तुम देखो ललका भतार काटो घरे, मनही बाटे सबके घरे, हाथ छोड़ा छोड़ा चोरा लेके आवे ले धाई ले। और दीदी बहनी, आप लोग हमारे चैनल को सब्सक्राइब करें और वीडियो लाइक करें। काहे खातिर यही तरह का रोज कॉमेडी वाला वीडियो देखे खातिर चैनल का सब्सक्राइब करा जाए। छोड़ो हटो, कहा बहुत बेकार है, ये लोग करिए है ये नहीं, का फायदा है, का है? चलो पहले हम देखी ललका घर, दादा रे बाप, इतना जांगर के कंडा हमारा चोरा के लेके गई है। हेलो, हाँ बिटिया, बनाए खायू? अरे अम्मी, बनावे खाए तो छोड़ो, यहाँ चूल्हा बारत बारत मुँह हमार करिया होइ जात है। अम्मी तो हमें आओ जल्दी लियाए चलो, हम बुआ यहाँ ना रहबे, कितना दिन तक होइ गए। और तू फोन फक्का नहीं लगावत, यहाँ रोज हमसे चूल्हा बरवावत हैं दोनों टाइम। हमार मुँह करिया होइ जात है कि नहीं अम्मा, हालत खराब होइ जात है हमार। अरे हम कह रहे हैं पहले तो बुआ यहाँ ना जाओ, अपने बुआ को हाल अभी सुनाए जाने थे। हम जाने थे ना, हम उनके हलिया जाने थे, लेकिन नहीं तो हो कहियो चार दिन के का स्कूल छुट्टी मिला थी तो हो कही चली बुआ के यहाँ तनी घूम टहर आई, मौज करी आई। अरे हमार बतिया तो ने हाथे करके तो नहीं बहिनी ना, का करू अब गई तो झेलो अब तू ही। ठीक है अम्मा, अच्छा हम हलिया जानी गहन बुआ के, जल्दी तू अब के अतवार के पापा के भेज दे, हम तैयार के सफर के तैयार आवे, हम जल्दी चली आइबे घरे, हम यहाँ नहीं रहेबा, हम चार रात चूल्हा बारत बारत हालत खराब हो जात है, गैस घर में धरा, गैस बुआ ना भरावत है, बड़े होशियार बुआ हो गई है। हे बहिनी सलोनी, सलोनी हो, खाना बना बहिनी? हाँ बुआ, खाना बनाए रहे। ये अम्मी फोन लगाए रहे ना, तो तई पर बतुआए लाग रहे हैं। अरे ठीक है बहिनी, बतुआ ले, हम कहाँ कही थे बतुआओ ना तू अपने अम्मी पापा से, हम बतुआ कथी कहूँ रुके थे। मैंने का का बनाए हो खाना में? का का बनाई बुआ? दाल चाउर धरे हम, चूल्हा फुअत है, यह आलू और गोभी देखात है, और का बनाई? और घर में कुछ बा हरियर सब्जी की बनाई ली। अरे बहिनी, तनी स्लो बोलो, स्लो, फोनवा कटा है कि नहीं तोरे अम्मी के, कि तू जान के सुनावत है दादा फोनवा में? नहीं बुआ, नहीं, फोनवा तो नहीं कटा है। अच्छा, ले काट देते हैं, काट देते हैं, जान के नहीं सुनावत है। अब जल्दी तू आई, फट से कहते पीछे ताक दे, कहते फोनवा काटे के टाइम नहीं, पहले हम काट देते हैं। ललकी, ये ललकी, सुनत है, कहाँ बाटे? समझ में खड़ा है, मैं तुम्हें दिखाते हैं, चश्मा का कर घरे भुलाई गए का आज? कुछ काम है का बूढ़ा? तो मैं मनई मजूर चाहिए गेहूं कटावे का का? अरे हमें मनई मजूर ना चाहिए, अरे हम चार दिन के घर से डोल के, ये हमार कुल कंडा भी कुल चुराई लाए, अतः चुराई लाए हमार कंडा। वो बाप रे महतारी, तोहर कंडा हम का करे चुरावे जावे? कि यहाँ देखते हमरे तरह कंडा वैसे जा जावे, हम कंडा का करे तोहर चुराई के? अरे हाँ, कंडवा तो तोहरे दुआरो दिखाते, लेकिन ये बताओ, तोहरे ना गाय है, ना भैंस है, ना बरद है, ना गोरू है, ना चौवा, ना चांगर, तो तोहरे घर कैसे इतना गोबर गोलिया कंडा गोलिया गवा है? बुढ़िया आज बिधवाना ही का? आज हमें बाजली, दो महीना से क्यों बाजी नहीं मिला है, नहीं कर हम कंडा चुरा लाए, नहीं कर गोबर चुरा लाए, ये का करे हमरे घर आया है, ये दुनिया चुरावे। ललकी, अरे, अरे, मुँह पे बोल ले, अड़वा का करे जाते बोला। अरे बूढ़ा, ई बताओ, तुम्हें क्या बताया है कि कहा कि लड़की था कंडवा लेके गई है? लड़की वैसे चुपाई मार के चली आई, हमें घर मुड़ उठाए, ये ना बताया तू। ये तो, जो तो उल्टा सीधा बोलियो नहीं है, तो तुम्हारे को हम खबर वो खबर, तो हमें देखे नहीं चुरा, हमें क्या देखे हम चुरा, तू अनसुहात ऐसे हमारे घर आए बरबराओ ना। बरबरा कहा थे, अरे जो सही निकल गए, तो पकड़ के झोटवा यूं खा लेबे, और थाना पुलिस जौन करब, तो ना लगे ही करबे। बस बूढ़ा, जौन बोली तुम बोली, चुपाई मार के खड़िए बैठी रहो, ये जान लो, अरे हमारे चौवा चांगन है, तो हमरे कंडवे नहीं, हम अपने नैहरे से मंगाए हैं कंडा। अरे, ये तो तोरे भौजी बिटिया हो ना, वो बड़की भौजी बिटिया हो ना, ये तो इतना जाने लायक है, ये तो पता ही है कि हमारे घर को कंडा, गाय भैंस इनकी नहीं है। अब आज के डेट में के एक नैहरे से कंडा लावत है, उठा सिलेंडर दे दिया था, एक ठो चल जाए, लेकिन सिलेंडर कंडा लेके आए हैं, बेइज्जती करेंगे, तो आज हम बौरही बनावे। चुपाई मारे रहे अम्मा, तू हम बौरही नहीं, तू बौरही बन ले, तो का हम तुम, ये तो तुमको बताया था, ये नहीं कि कंडा है, और नहीं लेके चुराई के। चुपाई मारे रहो। चुपाई का मारे रहो कि अपना तोहार खबर निकाल देते, खाली पता चले तू ही कंडा वाले गए, तोहरे दुआरे पे इतना बड़ा भिटोर कैसे ला जा कंडा के? अरे बहिनी, बताओ तोहरे करा गाय व भैंस बाटिन कि नहीं बाटिन? आई कंडवा जन तोहरे बुआ घर देखात है, ये के दिए, तोहर पापा दिए लाई के? अरे बुढ़न चो, तू हंचो, जौन लड़े खो तुम हमसे लड़ो, तो हमरे भतीजी, हमरे भौजाई बिटिया बस लड़े थी, वो तो अपनी लड़का ही का जाने ओकरे घर गाय भैंस कि नहीं। अरे हे लड़को लड़कनो, इतनो ना बउरही कि ओकरे घर गाय भैंस छगड़ी मुर्गी बाटिन कि नहीं बाटिन के पता है कि नहीं। तू ही भतार काटो लाही तब तो पूछे नहीं देती हूँ मैं। अरे जो बूढ़ा गरियाई रही को जमाना, तो तोहर हम झोटवा ही घर में बंद करके तुम्हें मारब। अरे राम, तब्बे तो बुआ हमार रतिये बोरवा लइके जालिन दादा सिवनवा में। हम कही का करे बोरा लइके जात हिन, हम कही मोटकी बुआ इहाँ जात हिन कि बोरवा दिए, लेकिन हम नाहीं जान पाई। हम जब तक आवई हुए तब तक हम सुत गए। अरे दादा, तब्बे तो देखी हम संझवा के एक्को कंडा नहीं, भिन्नावा के देखी एक एक बोरा दुअरवा कंडा होई रहे। दादा चोरा चोरा लावत रहिन का? हे बहनी, हे बहनी, ये दिन तक का बोलते हैं, का तो वही भुनभुना थे मजे मजे, तू कस के बोल हम सुनी तो। अरे आजी, हम कुछ ना कहली है। अरे तू बुआ से बोलत है तो बोलो, बोलो। हम का यहाँ के घर के ना हम रहे वाला, ना हम गाँव के रहे वाला, तो हम का जानी तोहरे लोग के मैटर का हो। तोहरे अपन बतुआ बोल चल, लड़ो झगड़ो, हम का करी? अब अतवार के पापा हमरे अउते हैं, वैसे हम चला जावे, तोहरे लोग के मैटर हम का जान पाई? के होए ना होए ना ललका, कंडा तू ही हमार चोरा के लावत ही। चली हम पहले गाँव पूछ ली एक दो जने से, के जना केहू देखले होए, जो तो केहू गवाही दे दी, तो हम तोहारे नाम FIR लिखाई देबे। अरे जाओ, जाओ बुढ़ंचो, जाओ, जाओ, हमरे नाव पे एफआईआर लिखाई। अरे पता तो करो हमें चोराए, जब तक तू जो झूठे लिखाई दियो कि यह चोर कंडा चोरा लाई, तो तोहार हो ना। अरे होली बहार है, सब लइके हुई, सब जलावे, कंडा जलावे, कौड़ा तापे, और तू कुल हमें हियाँ लाके लाद दिए हो, गाँव भर खर्चा हमरे ऊपर धई रही हो। लेकिन ललकी, मान चाहे ना मान, ई कंडवा हुआ हमरे, जितना अंगुरिया बना है, कुल हमरे अंगुरिया हुआ। अरे हम निशान लगा लगा कंडवा पाथिला कि हमार कंडवा कहूँ छिपाई ना, लेकिन कुल कंडवा हमरे हुआ। तो नीके करे, भल करे तो चोरा ले, पता तो चल गया तो कितना चोर है। कम से कम आज से कहूँ जावे तो घर में ताला फलकी तो लगाई जावे, कम से कम तो हमरे घर ताक झांक तो ना करे। अरे घर बाहर में तो कुचरी नहीं धरब, कुचरी कि तू उठाए लाग बाहर लियो। ऐसन पड़ोसी रहे बेकार है, जब पड़ोसी के सामान लाग चोराई ले। तो तुहने मालूम है हो बुढ़ंचो कि जब तक पड़ोसी पड़ोसी देख के जरे ना, कैसन पड़ोसी। अरे ठीक है पड़ोसी को है, चलिए हम पहले मोटका माई से पूछी, वो का करत रही, घरा दुआरवा वो रखावत रही कि अपने माई के खोज खबर में लगी बझी रही। पूछ ली हम पहले मोटकनो से, तब तोहार हम खबर फिर से ले आई। बुआ, हम अतवार के घरे जात हैं। यही कथी आ रही, 4 दिन कथी रहे कथी? अरे, आज तो हमार गेहुआ धनवा कटाई है, तब पे जाओ, कैसे चली जावे चुपाई मार के? अब जब तक गेहूं कट नहीं जाए, तब तक हम तुम्हें भेजब नहीं, इहो ना जाने रहो। अब तुम्हें भेजब खर्चा नहीं है, हैं? कम से कम तुम्हें एक ठो कपड़ा दिए पड़ी, और खर्चा है तुम्हारा। नहीं बुआ, हमें कपड़ा वपड़ा ना चाहिए, हम अतवार के भेज दियो, हम खाना बनाओ, कचाई गहन चूल्हा। तू काहे गैसवा भरावत है तो? बहिनी, देखत हो इतना दुआरे कंडा पड़ा है, हम का गैस भरे? जब कंडवा रही तो का करो गैसवा? गैस देखत हो इतना महंगा ना है। महंगा कहाँ बुआ? होली के बहार रहा पे एक ठो फ्री आ रहा, भराई नहीं पा रही हो का? अरे बहिनी, जब मोबाइल चलाए नहीं चलाई तो कैसे जान पाई कि फ्री आवा है कि नहीं आवा है? कंडा चोरावे जान जाती फिर कंडा चोरावे, घर का कंडा चोरावे। और इतना नहीं जान पाते कि का आवत है, का जात है। अरे बहिनी, जब तो हमहू का तोहरे दादा माई हथिन पढ़ाई होते, तो हमहू जान जाइत मोबाइल चलावे। लेकिन इहो बात कान के सुन ले बहिनी, अबहीं तोहे जाए के नाई है। अबे तक हमार गेहूं कट नहीं गई, तब तक तोहे भेजब नहीं। कान खोल के सुन ले, अब हम लगाई थे बाबू लगे अपने फोन। हेलो, हाँ अम्मा, कैसन बाटा तबियतवा? ठिकानी कि नाई अभी? अरे ठीक है, का है बहिनी, जब तोहे खोज खबर लिए टाइम ही नहीं है, हमरे घरे तोहे आवे टाइम ही नहीं है, तू अपने घर से करवे छुट्टी नहीं मिलत है, तोहर बूढ़ा आग लागे, ऐसन बूढ़ा मिल गई कि का बताई, अपने माई के हाल चाल नहीं पूछे थे, का हम ठिकाना? अरे तोहरे टेंशन में तो हम और बीमार हो गया, तो 20 साल हो गया हमरे घरे नहीं आई ना, यह सोच के हमार बहिनी तबीयत खराब है, अब जो तू चली आओ, तो अब हमार तबीयत ठीक आ जाई। अरे हमार अम्मा, ऐसा ना तोहर तबीयत खराब हो कि हमार तबीयत खराब हो। अरे हम अब तक चला आए हैं, लेकिन का बताई, बूढ़ी चला गए हैं अपने नैहरे, अब आए हैं कल यहाँ, तो अब बस सोची थे आज प्लान बा, तैयारी करे हैं आवे के। अब हम देखा तू, कान कहाँ है या नहीं, घर छोड़ के कान कहाँ चले गए हैं गौवा में, इनके उनके घरे तो और जब तक चार घरे घर दुआरिया नहीं देंगे तब तक उनका पेट नहीं भरे। लेकिन आज अम्मा हमारे जब तो चाहे जौने हालत में। और एक बात कान खोल के सुन लो बहिनी, अब आयो तो कम से कम 1 किलो अनार, 1 किलो सेव और आधा गिलास मौसमी जूस निकलवाई लो, तब आयो। और कहा तो तोरे बाबू को मोटरसाइकिल लेके भेज दे बस अड्डा तक। अरे नहीं अम्मा, जब हम इतना दूर चला आए तो बस अड्डा से घर नहीं आ पाई, का करबे बाबू भेज के, वो बचाई लो 10 रुपये का पेट्रोल में बची जाई, ना भेजो। ठीक है बहिनी, लेकिन हम जौन कहें तो भुलायो ना। ये लियो, खैचा पानी बनावे के टाइम जौन नाई होत है, जब देखो तब माई में बिजी रहते हैं, इनका माई माई हो, सबके माई बहाई है, देखा तो खाना बनावे के टाइम नाई होत है। जब देखो तब मोबाइल लेके बिजी रहत है, ऐसा लागत है अभी इनका बियाह होए वाला है, मर्दे से बतुआत है अपने, इतना तो क्या बतुआत है जितना ये अपने माई से बतुआत है। मोटकी, ये मोटकी, मोटकी रे, अरे कुल कंडवा कैसे चोरी हुई है? तो कहाँ रहे, घर छोड़ के चली गई का कहूँ? वन में चली गई, कंडवा कुल चुरा ले गई, अरे ललकी भी तोर कंडा लेके आई। ठीक है, अच्छा, अम्मा, हम फोनवा रखी थे ना, मैं आई गई, इन्होंने बतुआ ली, जल्दी से फोनवा रखी थे। का हो बुढ़ंचा, जैसे हम अपने नैहरे फोन लगाए ना, तैसे तोहार दुनिया जरे लागल। ऐसा लागत है जैसे बैलेंस कटत है। अरे, एक महीना के इन्हें फ्री हो जा, बतुआ तो ना, बतुआ तो पैसा और आए था महीना में, तो काहे ना हाल चाल लेके रहे? इतना ना हाल चाल लेके घर का नुकसान हो जा, कंडा लकड़ी चोरी हो जा, तुम्हें पता ना चला का हो गया है। आ, चोरी हो गया तो चोरी हो गया, का करी? वह कंडा पकड़ के दिनों रात रखाई, जो नहीं लगा रहा हुए तो उठा ला हुए। हाँ, हमरे दादा माई, तुम तो करी पाथे, घमो मर मर के पाथे हैं, और चरा लावे दूसर। अब तू का करे के काम वीडियो लेके आई? इहो कंडवा तो हमरे पथल का हुए। अरे अम्मा, तोहरे पथल का हो कंडवा, कहाँ तू भुलाए थे? लेकिन ये तो हम उठाए ना ला हुए ना, तो इहो ना बचा हुए। ये नहीं जानत हो, होली बाहर कुल सब मत जलाई दिया था। और जाओ, महीनों में 4 दिन नहीं है, तो जवान बनी रहत हो, वो पतोहियन से ज्यादा तो ही नहीं है चिंता रहत है। चलो, चलो, चार बात हमें सुन के ना, हम ही ना भुलवा भुलवा। ये बताओ, कंडवा कैसे चोरी भा? जो बिटोर गाजर है, नहीं बिटोर तो घर आई, और बिटोर ललकी घर कैसे पहुंच गया है? कहीं तोहरे दोनों जने बोल बतुआ फुसला के मैं लेके चली गई। हाँ, हम छोट के लड़का हैं, ये मैं लॉलीपॉप दे के फुसला ले, हम 10 रुपया लिए हैं। 1 रुपया लॉलीपॉप दे दो, 10 रुपया लेंगे, हम फुसला जावे। अरे के जाने, तोरे लोग के गठबंधन सरकार चलाला, तू इनके घरे, तू उनके घरे, जब तक तोरे दोनों से गाँव भरे खाली चाली बतवा लेला, तब तक तोरे दोनों जने के पेट में खुजली खजुआला। अम्मा हम कान पकड़े हैं, हम ललका दखिना के कंडा वंडा दिए हैं, कहा तो हम फोन लगाए पुछाई दिए। पुछाए का देबू? हम उनके घरे, ललका घरे गए हैं, उनके द्वारा पे भिटोर गजा है, हम देख के आए थे, का पुछाई देबू? रुको तो हम फोन लगाए बोलते हैं, काहे तो टेंशन लेते हो, हम पुछाई देते हैं तोहरे मुंह पे सामने के सामने। हेलो, ललकी, तो भतार काटी कंडवा तो अपने दुआरिया धरी है रे। यह बूढ़ा है, हमरा मुंह चाहत तांडव करत ही। भतार काटो लुकवा ने पारे भरा में, हैं? देख के आई बुढ़िया, हम बोलत ही कि तन, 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 तन के नहीं, हम रह दी घर में के निकाल दे रे। रे हे बनवारी माई, हमरे सामने आग बोलो, का बनावा तो फिर गुपुर गुपुर बतुआ थे, हैं? एकरे माने तू ही कंडवा दिए। पता चल गया, जब जे आड़े गए बतुआ थे, पता चल गया, चुरावत ही तू ही हमरे सामने, तो कहने चुराई, जे तू अपन पतो होई का हमसे धोखा करे, तो भतार काटी दूसरे पतो होई, वो कहने धोखा करे। ठीक है, चल ललकी जल्दी आ, हम बूढ़ा यहाँ बैठे हैं, खुद पछौआ नहीं लागे होई, जल्दी आ। आवत ही अम्मा, ढेर ना बोलो, और जो तो झूठे निकल गए तो ही लागे हम झोरा बैग उठाए अपने नैहरे चला जावे। अरे झूठे काहे नहीं निकली? जब दोनों जने गई ओड़वा ओड़वा बतुआ रही तो झूठे काहे नहीं निकली? वो कहिए, जब तुम ही मिले जुले तो वो कहिए कि हम कंडवा ना हन। हाँ जीजी बोलो, अब बूढ़ा तो अपने समझाई लो, इतना कुल हमरे घरे बोल के है, हमरे घरे बोल के है, वही हमरे भौजी की बिटिया है, वही सामने हमारे इतना बेइज्जती कहते हैं, इतना बेइज्जती कहते हैं, कि हम हमार नैहरे जाए तो मन नहीं चाहते। अरे चलो भतार काटो, जब इतना नैहरे जा शर्म लागत है तुम्हें, लाज शर्म तो का कंडवा चला लेके आई हो। अरे चुप जाबो बूढ़ा, तू देखे ही हुआ कंडवा चोरा लाई, अब के जाने के चोरा लेके आया है। देखे हमरे दादा दोनों माई, एक अंगुरिया बना नहीं है, जैसे कंडवा ही है वैसे कंडवा है ललकी घर है। अरे हम तहिया गाँज के गए, हमें याद ना है। मोटकना कान खोल के तू सुन लियो, जब तो कंडा हमार ना पता चला के चोराई करे, तो वही लागे बेग झोरा उठाओ, जाओ अपने दादा घरे। ललका तू कान खोल के सुन लियो, तू जब तक कबूलबे ना, तोहरे नाव जाई थनी FIR police station में लिखाई जावे। इतना सबूत गवाही है कि कंडा दोनों हमार सेम सेम मिलत है। ललकी, ताक ना, नहीं तोरे ऊपर ज्यादा इल्जाम आ जाई। जहाँ पुलिस केस भय, पुलिस आई घरे, छानबीन करी, कंडा निकल जाई और पकड़ाई जावे ते। इससे अच्छा है कि हथवा ते पकड़े, गोड़वा हम पकड़ी, ना भजना फेंक दिया जाए। ठीक है जीजी, चलो। आवा जल्दी आ पकड़। अरे भतार काटी बेईमानन के बिटिया में, मार डारबे का रे हम कंडा लकड़ी के थे। अरे हम कौनो नहीं फंसाई बा भतार काटी, जौन चोरा लाई तौन दिहे, ले जा तोरे लगाओ खाओ, हम नहीं कुछ कर। अरे मार डारबे हम का रे भतार काटी, छोड़, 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 तुम हमने छोड़। छोड़ तो बूढ़ा, पहले कहा जाओ तो पुलिस केस नहीं कर, पहले कहो, कान पकड़ के उठो बैठे तो छोड़। अरे भतार काटी, जब तोरे हथवा गोड़ा हमार पकड़ के टांगे तो हम कैसे कान पकड़ के उठे थे? अरे सही कही थी, सही कही थे, नहीं जा कहूँ रिपोर्ट उपोर्ट लिखावे, हथवा गोड़ा छोड़ तो हमार जल्दी। देख लो दीदी बहनी लोग, आजकल के पतोह पे विश्वास करे लायक नहीं है। और अभी तक तोहरे लोग यही तरह कॉमेडी वीडियो देखे खातिर हमारे चैनल का सब्सक्राइब न करे तो प्लीज चैनल का फिर से सब्सक्राइब कर लो, कर लो सब्सक्राइब कर लो, भुला भटके हो तो कर लो फिर से सब्सक्राइब कर लो। अरे छोड़ दे रे, छोड़ दे, नहीं जाब, नहीं जाब, नहीं जाब रे। अब ते उठ के चल जा अपने दादा माई घरे, ते चाहे अपने दादा माई की सेवा कर जा। ललकी ते अपने घरे जाता, जाते हम नहीं खाओ, चल, नहीं जा, जा पुलिस स्टेशन नहीं कर दादा, मारी तोरे हमारा गोड़ हाथ उखाड़ दे। मोटकनी जी, तखो मेरा मिनटवा है कि लावे पड़ी, जाई, तोरा हाथ गोड़ा उखाड़ दे, कि जाई मेरा मिनटो खरीद के लाई पोती। अरे आजी, तू टेंशन ना लो, नूरा मिनटवा बा, अरे नूरा मिनटवा नहीं रही तो ओमनी जेल हम नहीं जाई तो कथी, टेंशन ना लो, लेकिन कहो कान पकड़ो, ऐसा नहीं करवाया। अरे कंडा तहार का चोरा हो के गाँव भर मारी डुग्गी पीट डारी। अरे कलुआ दहिजरा पूत, जल्दी, जल्दी, जल्दी नूरा मिनटवा लेके आ रे, जल्दी, जल्दी लेके आ। पैसा कहाँ आया? आई थैलिया में के तोरे निकाल दे जल्दी से। अरे पैसा के चक्कर में ना पड़ बाबू, तो जल्दी नूरा मिनटवा लेके आ। थैलिया में हमरे पैसा होई, हम देते हैं। जा दुकान पे उधारे ले आ, जा जल्दी। आइए, हम दो ठो बिस्कुट ले लेबो करे सथवा में। ठीक है बाबू, जा जल्दी, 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 जल्दी लेके आओ दादा, तो लेट ना कर, जल्दी हमारा हथवा उखाड़ डारी ने 2 मिनट, जल्दी आ, ले ले बिस्कुट, जा।